अरे भौजी, बड़ा बढ़िया सरसों के साग बोए हो, अतना नीक लाग है कि देख के लालच लागत है। हाँ बहिनी, अरे बोई दिना, तहार भैया कहिन तनी साग वाग खाए के है, नीक लागत है, तो यही पाए अग्गी बोई दिहन नहा, और कुल घूरे पे के खाद बोया हन, देखो कितना जबर लाग है। तब बहिनी आओ, चलो कुल टहराई ले खेतवा, और उसी चलो बगलिया पुत्र वाले खेतवा में ही है, कुल मुरई बुआवा है, धनिया लहसुन बुआवा है, और चलो टहरी आओ खेतवा, अभी ले ही खेतवा टहर भई हो तो। चली उत्तर खेतवा में है, लहसुन धनिया खोट ली, मसाला वसाला पीसे कत्ती। तनी लहसुन धनिया पड़ जाता तो मसाला नीक लागत है सब्जिया खाए में है। अरे हे भौजी, सब्जी का करे बनवेबो? अतना नीक साग लाग है, सगवा लिहा चलती तो बनौती तो बहुत नीक लागत खाए में है। अरे साग, सरसों बेथुआ के साग, और भुजिया भात, और टमाटरे के चटनी, चाहे टमाटर चटनी और चाहे लहसुन धनिया के चटनी बनौती और मुरई, अरे तो खाए ली जीव भर गए। आहा, मुँह में तो पानी आवे लागत ना, मना कहा थे खाए भौजी कि अब हम का कही। अरे हमरे घर तो बनते ही नहीं है, हमारे एक्को लड़के खाते ही नहीं है। और जे तोहरे नंदुआई हैं, वही तो औरो नाई साग पात छुअत हैं, वही दाल सब्जी मटर पनीर है कुल हियरत हैं, दाल सब्जी खाते ही नाई है। बहुत कहित हन कि एका साग वाग बना डरी खाई लियो, लेकिन नाही नहीं छुअत है, कहत है साग वाग के खाई। अरे हम तो ससुरारी में गएन, जब से साग खाई तरस गएन भौजी। अरे बहिनी, तो एमहन कवन संकोच के बात है? ला मोटकी के लगा फोनवा कई दे, मोटकी आवे सगवा खोट ले चले। अरे हम तो बहिनी खोट ना पेबे, पुरनिया मनई हमार करिहाँव पिराए लागत है। ला फोनवा कई दी, चली आओ ललकी और मोटकी दोनों मिला खोट लिए ले चले, बनाए डाले साग भात खाई लियो बहिनी। अब हमरे सबका साग नीक लागत है। अब हमरे सब किसान मनई हन, तब भुजिया चाउर रखा है, भुजिया करित हन, तब भुजिया भात बन जाई। अरे साग भुजिया भात तो हमरो बहुत खाए के मन कहत है, लेकिन तोहरे पाए बहिनी नाई बनावत रहनी कि तू शहर कहर के हो, के जानी पसंद करो कि ना पसंद करो। अरे नाही भौजी, जब हमार जन्म यही घर में भवा है, नैहरवे देहतवे मइहाँ, और सज्ञान हियाँ से भयन, अब शादी बियाह शहर कहर मा होई गवा, तो वहकर कहूँ अलग होई जावे हम। अरे लड़के बच्चे शहरू रहत है, हम तो पुरनिया मनई शहरू थोड़े रहबे हम। हम देहाती होई, देहाती मेर के रहबे। हमें पहले जमाना वाला खाना बहुत नीक लागत है, साग, भुजिया, भात, मुरई और चटनी, ई कुल हमें बहुत नीक लागत है खाए में है, लेकिन ई कुल कहाँ मिलत है जल्दी खाए में है? अरे नाही बहिनी, हमरे खेत ई सब मिला करत है, तोहार अगर इच्छा कहत है खाए, तो आज बन जाई, खाए लिहो बहिनी। तब ठीक है भौजी, दुल्हनिया लगा फोनवा लगाओ, आओ सगवा खोट ले चले, चले बनावे हाली। अरे बहिनी, मोबाइलिया तो हम घर ही भुलायन, मोबाइलिया लेके अइबे नाई किहन, ध्याने नाई रहि गवा। तो ऐसन करो बहिनी, तू यही खेतवा में बैठो, हम जाइत हन मोटकी कहिया, ललकी कहिया पठाए दीत हन, कुल मिला चली अइहैं। मोबाइलिया हम लेबे नाई कि हमरी यादे नाई रहे कि मोबाइलिया यहाँ चली। अच्छा ठीक है भौजी, जाओ, हम यही खेतवा में हन टहरत घूमित हन, और जाओ तू अपन पठाई दो दुल्हनिया कहिया, सगवा खोट ले चला। ठीक है बहिनी, जाइत हन। अरे बहिनी, भौजी के हमरे एतना साग बोए ही, अब केतना नीक लागत है कि हमार तो देखिन के लालच लागत है। यही मना कहत है कि एक ओर से पूरा सगवा काट ले चली, अब खूब बनाए के खूब नीक से चटकुअरे साग खाई। एतना मना कहत है सगवा खाए कि का कहे। आहा, अरे हमरे मुँह में तो पानी आवत है सगवा देख देख। अरे ललकी, ई बुआ कहाँ गई रे, नहीं देखात ही। अम्मा कहे ना हवा कि जो ही सरसोईया वाले खेतवा मइहाँ ही, तो देखाते ही नहीं ही बुआ। और लाही कुछ केतना जबर लाग गवा रे, हमरे से तो खेतवा में अइबे नहीं किहन टहरे घूमे। अब बड़ा जबर लहेवा लागे बुढ़ऊ बोइन नहा। अरे कुल गोबरे खदिया परा है, बड़ा नीक लाही लाग है। अब बहिनी बुआ कहाँ चली गई, नहीं देखात ही। अरे बड़की जीजी, हाँ, बुआ का जानी कहाँ चली गई, यही तो रही बताई ना अम्मा कि वही लहर खेतवा में ही। ए बुआ कहाँ चली गई, लाओ गोहराई। ए बुआ, बुआ हो, अरे कहाँ आई हो बुआ? आई गई दुलहिन, आई गई। अरे चली गई ना उसी चना वाले खेतवा में यहाँ टहराए। हम कहे लाओ तई टहर ली खेतवा में यहाँ आए हैं तब। तब दुलहिन आई गई तो सगवा खोट लियो। आज हमार साग खाए के बहुत मन कहत है। अब ले चलती खूब बढ़िया लोहे कराही में सोन सोन साग बनौती। और भुजिया भात और लहसुन धनिया के चटनी और मुरई तो हम खाइत, हमार बहुत मन कहत है, पेट भर के हम खाइत दुलहिन। ले चलो खोट के, हाली सनी बनाओ। अरे बुआ, तुहैं आज तीन चार दिन आए होइगा, तू एक्कौ दिन नाई कहियो। अगर कहे होती तो हमरे सभे और पहिलवे खोट के बनाए डरतन बुआ, लेकिन तू नाई कहियो। अरे शरम कवन रहा बुआ, जब तू अपने नैहरे आई हो तो नैहरे तो सभे जवन मन कहत है, जवन बनवाए खात है, शरमात कोई नाई है बुआ, तो तू काहे इतना शरम किहो? अरे दुलहिन, हम जनते नाई रहनी कि तोहरे लाही तैयार है। हम कही कि यानी भी ना बुआई गई हुए, तो भैया मनो बड़े अग्गी बुआई दिहिन ही, बड़ा बढ़िया लाही लाग है। हाँ बुआ, अरे हमरे अग्गी बोई देत हैं, साग वाग खाए खातिर अग्गी बोई देत हैं। हमार बुढ़ऊ कहे साग बड़ा नीक लागत है, तो ही पे अग्गी बोई देत हैं। और कुल गोबरे के खाद बोई देहना बुआ, देखो कितना बढ़िया लाही लाग है। अरे बड़की जिज्जी, मने सगवा खोटबो कि खाली बतुआबे करबो? अभी घरे जाबो, कुल गाय भैंस वैसे नादा बान्ही होइहैं, चरे के परी, खवावे पियावे के परी, अभी दुई बोरी सदवो लावे जाए के परी, तब कुल का का करबो? छोट मुनि दिन होए लागा, तब बतुआओ ना, काम जल्दी करो, मुँहो चलाओ, हथवो चलाओ, मुँहा से बोला करो, हथवा से काम करा करो। अब जब खड़ी होइके बतुआबो तो उतना समय नाई रह जाई। अभी एका साग ले जाबो, बिचरबो, फिर कटबो, धोइबो, बनइबो, तो बहुत समय लागी। साग बनावत टाइम लागत है, उतना जल्दी नाई होई जात है। अब जब तक खूब सोन नाई साग बनत है, जब तक नीक नाई लागत है। हाँ रे ललकी, सही कहत है। अरे हमहीं सबका बनावे के पड़ी, कुलिहे करे के पड़त है, गइयो भैंसे देखे के पड़त है, खेते खरिहाने जाए के पड़त है, चूल्हो चौका देखे के पड़त है। सही कहत है, लाव हाली हाली खोट लिया जाए। अरे बुआ, तू यही मेढ़ी बैठो, हमरे सबे हाली हाली साग खोट लीत है। अच्छा ठीक है दुलहिन, तोरे सबे खोटो, हमहीं बैठी थन, आराम करी थन। अरे हमरे भौजी के पतोह बड़ी नीक ही बेचारी, देखो जैसे एक्के बाजी कहिन तैसे बेचारी नाही कुछ साग वाग खोटत ही और बड़ी काम करत ही। घर में चूल्हा चौका खाना पानी करे, घर भरे कपड़ा धोवे, माजे धोवे, सब काम करत ही। अब हमार भौजी गाय भैंस राखे ही, उन्हों कुल का कटिया कोयर जौहावत ही, कुल खेते जात ही, धान गोहूँ काटे। हमार भौजी पतोहे बड़ा काम करत ही, एक्के बाजी जौन काम कही तो सुन लेत ही। अब हमरे सबके बिटिया पतोही कहा करो तो सुनते ही नहीं, कानन तेल डाल के जात ही हैं। अरे बुआ, अकेले बैठी हो तो तनी एक ठो गाना सुनाई देती, हमरे सबके हाली हाली सगवा खोट जात, गाना सुना जात तब। हाँ बुआ, बड़की जिज्जी सही कहत ही, तनी गाना सुनाई देउ बुआ, तोहार गाना बहुत नीक लागत है। अरे अम्मा हमार बतावत रही कि तोहार बुआ बहुत नीक नीक गावत ही, तब बुआ खेते में सब तैयार बैठी ही, तनी एक ठो गाई देउ, हमहू सबे सुन ली बुआ तोहार गाना। अरे दुलहिन, पहिले जमाना के मनई हुई, पहिले जमाना वाला कुल गाना जानी थन। अब नवा नवा गाना तोहरे सबे जानत ही, हम नवा नवा गाना गौते नाई हन। अब आजकल के मेहरारू बिटिये वह फिल्मी फिल्म में गावत ही कि जौन समझी नाई मिलत है काव गाइन। वह जौन फिल्म देखेन वह फिल्मी फिल्म में गाए दिहिन। चार मनई के बीच में है, ओका हम तो जाने नहीं पाए कुल काव गावत ही, कुल के मुँह ताका करे थन हम। अरे बुआ, आज आपन वाला गाई दियो, पुराने जमाना वाला आज हमें सबका सुनाई दियो बुआ, बहुत नीक लागत है तहार गाना। अरे अच्छा दुलहिन, जब अतना कहत हियो, सिफारिश करत हियो, तो लाओ गाए दी थन, सुन लियो। हाँ बुआ, तनी खूब चटक गाना गायो। अरे बहिनी, चटक फेंक कवन है, जवन जानी थन तवन गाए थन। कवन गाना गाए? उनके भंगरैया के गए ना, कवन गाना गावा गए रहा, बहुत नीक लागत रहा। अच्छा हाँ हाँ, याद आइगा, गाए थन दुलहिन, सुनो। कौनो जतनिया बतवा मोरे ननदी, सैया मिले या ना बोलवा नाय। कौनो जतनिया बतवा मोरे ननदी, सैया मिले या ना बोलवा ना। दलिया में नुनवा चटक कई दा भौजी, गरज परे भैया बोलिहैं ना। दलिया में नुनवा चटक कई दा भौजी, गरज परे भैया बोलिहैं ना। खाई खवाई के चला गए बेईमनऊ, कुछ ना बोले या ना बोलवा ना। खाई खवाई के चला गए बेईमनऊ, कुछ ना बोले। कवनौ जतनिया बतवा मोरे ननदी, सैया मिले या ना बोलावा ना। खटिया से तकिया हटावा मोरे भौजी, गरज परे भैया बोलिहैं ना। खटिया से तकिया हटावा मोरे ननदी, गरज परे भैया बोलिहैं ना। सोई सोवाई के चला गए बेईमनऊ, कुछ ना बोले या ना बोलावा ना। सोई सोवाई के चला गए बेईमनऊ, कुछ ना बोले या ना बोलावा ना। अरे बुआ, तहार गनवा सुन के तो हमार जियरा खुश होइ गवा। बड़ा नीक गाना गाई बुआ। अरे तो सगवो कुल खोट गाव खूब ढेर कुल ले, एतना नीक गनवा गाई बुआ के काव कहे। अरे पहिले जमाना वाले गनवा मइहाँ दम रहा बुआ, अब आजकल जमाना में गाना में कौनो मजा ही नाहीं रहत है। चाहे जितना कोई गावा करे ना, तो तनको हँसी आवे ना तनको मजा आवे। अब पहिले जमाना गाना मइहाँ सोचो तो बड़ा मजा आवत रहा। अरे दुलहिन, पुराने जमाना वाला गाना अब कई मेहरारू कहाँ गावत ही? अब तो वही फिल्मी फिल्म मा गावत ही, पुराने जमाना वाला कोई गौते ही नाहीं ही। और जब नवा मनई के बीच में पुराने जमाना गाना गाओ तो सभे हँसी लेत ही कि बुढ़िया काव गावत ही, नीक नहीं लागत है। तो यही पाए दुलहिन हम हाली कहूँ गाइत नाहीं है। अरे बुआ, ललकी सही कहा थी, तोहार गाना बहुत नीक लागा, बहुत आनंद आवा सुन के बुआ। अरे करिहाँ पिराए लाग बुआ, सगवा खोटत खोटत तनी खड़ी होइ गएन। अरे ललकी, तोरो करिहाँ पिरात है तो तनी खड़ी होइ जा रे, बहुत करिहाँ पिराए लाग सगवा खोटत खोटत। हाँ जिज्जी, करिहाँ तो पिराए लागत है, का करी, घरहू ना बैठे छुट्टी पाई है, सारा दिना कमावे काम रहत है। आए न जब से खेतवा में निहुरी हन, करिहाँ तो हमरो पिराए लागा। अरे अभी कुल मिला नाई खोट भइल सगवा रे। अरे घरा भैंसे छुटाई के भाग गई के जानी कहाँ। कुल हिया डालन कहूँ मिलते ही नाई ही। ई का कहा थी भौजी, मने भैंसिया कहाँ तुराई के भाग जाई? अतना मजबूत बांधी रही दुलहिनिया बांध के आई रही तो भैंसिया कहाँ तुराई के भाग गई? अरे बूढ़ा महतारी, तुसे तो कुछ नाई हुआ था। वहर कपड़ही के जाओ साग खोट लाओ, आ वहर भैंस का के जाने कहाँ खोल हाक दी। आई हूँ कहते चलो हियरो, अब हम कहाँ जाई हियरे मेहरऊ जान। आओ जाओ नहीं रमई गोहराई लियो, बांध दिए हियर के। आई भागो बड़की जिज्जी, हमार वैसे कनिहा पिरात है बूढ़ा और आई, हम तो कनी जानी कुछ खुशखबरी लेके आई ही, वो आई ही कहती भैंसे कहूँ तुराई के भाग गई। हम तो भैया ना जाबे, हमार कनिहा पिरात है, खेतवा में बैठी रहब जवन थी, लेकिन घर ही ना जाबे हम। अरे भौजी, तो भैया ना आए रहे, बांध देते। अरे दुलहिनिया अपन बड़ी काम करत ही, देखो कुछ साग पात खोटत ही, अब कुल कहाँ चली जाए दौड़ा करे हमेशा। अरे मनई उ नहीं कुल हुआ है भौजी, तनी तुही न बांध देती अगुआरे पिछवारे कहूँ चरत होई। और जब कहूँ कोही के धान वान चरे लागी तो औरो परेशानी रही, चार ठो गरियो दिया है ते।